जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो का हाल चाल बा हमार देखे वाले दर्शक लोग, जौन देवी देवता के तुल्य हमका सब देखत हैं। आइ ग बा अवधी समाचार। आज बहुत जबरदस्त खबर यह है, सुल्तानपुर, उत्तर प्रदेश और बंगाल तक के बहुत अच्छी अच्छी खबर यह है। और हम बतावे चलते भैया, तो ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट, जौन कुछ कह सकें भैया, जल्दी करें। ई समाचार सिर्फ आप सबके ताईं है, ये अवधी समाचार का बढ़ावा देक ताईं, अवधी बोली के बढ़ावा देक ताईं हमारे नित्य रोज नया प्रयास चलत बा। हम चाहब कि आप सब अपने अवधी बोली के ज्यादा से ज्यादा प्यार करें, ज्यादा से ज्यादा दुलार करें और आप सब बोलें, "जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति।" हम आपके बतावे वाले कपिल देव शुक्ल और यह टाइम पे केडी न्यूज डिजिटल पे 10 मिनट बाद लाइव होबे, लेकिन यह टाइम पे अवधी तक पे हम लाइव हैं। तो आप सब फटाफट जुड़ जाएं, जल्दी जल्दी जौन हमारे बेहतरीन समाचार है, अवधी समाचार के सुने के ताईं तैयार हो जाएं। अवधी बोली, ई सब आपकी सबकी ताईं है भैया। हम लइके आए ही सुल्तानपुर से लइके उत्तर प्रदेश तक के बड़ी खबर और बंगाल के, बांग्लादेश के, गलत बोलि गए, बंगाल के खबर, पश्चिम बंगाल में आज जो चुनाव भा है, ओके समेत पांच राज्यन में जो चुनाव भा, वहू का अपडेट लइके आए ही। तो भैया जल्दी जल्दी जुड़ जाएं। जौन खबर हमरे पास आए, ओका लइके आउब, ओमे अपराध, प्रशासन, राजनीतिक, मौसम, सब कुछ शामिल बा। तो पहले भैया संक्षेप में बताउब, फिर विस्तार से बताउब। तो ज्यादा से ज्यादा शेयर, कमेंट करब चालू कइ द्या। आपके अवधी समाचार शुरू होइ गया है। संक्षेप में पहले सुने सुल्तानपुर में तो बड़ी खबर, फिर के बाद बड़ी बताउब, छोटी खबर। शुरुआत करते संक्षेप में भैया। तो पीली नदी कोइरीपुर में है और भैरवपुर नहर में दुई अज्ञात शव मिला है, डूबे का आशंका जाहिर कीन गया है। और दूसरी जौन बड़ी खबर है, बंगाल में भाजपा के बढ़त से सुल्तानपुर में जश्न का माहौल है। जिला में बीडीओ के प्रभार में थोड़ा सा इधर उधर फेरबदल भा है। करौंदी कलां दुई शातिर चोर गिरफ्तार भा हैं। चार घटना खुलासा भा बा। यूपी में आंधी बारिश का अलर्ट है, कई जिलन में असर है यह चीज के, और लगभग 1.5 लाख सरकारी नौकरी के ऐलान उत्तर प्रदेश सरकार किहे बा। दूसर भैया, किसान खातिर 122 करोड़ का राहत मिले वाली बा। गंगा एक्सप्रेसवे पर फ्री सफर जारी है बहिनो। धर्म परिवर्तन कानून और सख्त होए वाला बा। और कौशाम्बी में पूर्व प्रधान पर फायरिंग भय बाटे। तो भैया, ये अवधी समाचार हम लेके आए हैं। ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। आप सबके बेहतरीन समाचार, अवधी समाचार। तो हम थोड़ा विस्तार करके बतावे चलते, कोइरीपुर नदी में शव मिला है। सुल्तानपुर कोतवाली चांदा क्षेत्र में पीली नदी है कि कोइरीपुर में, वहाँ एक अज्ञात मिले से हड़कंप मच गया है। पुलिस तुरंत पहुंची और जांच शुरू कर दी। सीओ जौन बाटे ऋतिक कपूर का कहना बा कि पहली नजर में मौत जौन भय बा, उ डूबे से लागत बा, शरीर पर कोनो चोट के निशान नाहीं ना। अब पहचान होए के बाद ही पता लागे आगे के मामला का बा। और दूसरा भैया, भैरवपुर नहर में एक शव मिला है। शिवगढ़ थाना क्षेत्र के भैरवपुर नहर में एक और अज्ञात शव मिला है। सुबह करीब 9 बज के 15 मिनट सूचना मिली पुलिस का और शव बाहर निकाला गया है। फील्ड यूनिट जांच करे ताईं तत्पर है। अब यहाँ ई डूबे से मौत का आशंका यहूँ बताई जात बा। पहचान और पोस्टमार्टम की प्रक्रिया जारी है। खबर लिखे तक पहचान ना हो पाए रही है। भैया, बंगाल चुनाव में जी जौन एकदम जश्न का तैयारी चलत बा, एकदम पहुंच गया है नजदीक भाई, बनइन वाली बा बहुत बड़ा, जो सोचे ना रहा जौन भवा। एक बड़ी खबर हम आपके पूछता है सुल्तानपुर में लेके आवे वाली, पूछता है सुल्तानपुर में केडी न्यूज डिजिटल पर, तो आप सब जरूर देखिए भैया, बहुत जबरदस्त खबर आवे वाली बात है। आज मुद्दा रहे केवल सिर्फ ही है कि उत्तर प्रदेश और बंगाल के। तो पश्चिम बंगाल में भाजपा के बढ़त के खबर मिलत, सुल्तानपुर में भाजपाई के खुशी के लहर दौड़ उठी। पयागीपुर से पोस्ट ऑफिस चौराहा तक पटाखा, मिठाई, जौनी वाली देखा होनी वाली नारेबाजी जम के एकदम पूरा, जेका बोला था कि एकदम अबीर गुलाल के तरीके से उड़ावा जात रहा पूरा, एकदम जम के गोलाबारी दगावा गा सब पूरा। नेता सब कहें कि जीत की राजनीति में बड़ा बदलाव संकेत भवा भैया, बहुत, अरे कबो सोचे ना रहे, जौन सोचे ना रहे, उ भा बंगाल। बीडीओ प्रभार में जौन बड़ा बदलाव हुआ, जिलाधिकारी इंद्रजीत के निर्देश पर विकास खंडन फेरबदल भा है। नीलिमा गुप्ता का भदैया और लम्हुआ का अतिरिक्त जिम्मेदारी मिल गया है, जबकि विवेक कटियार कुड़वार का नया बीडीओ बनावा गा है। प्रशासनिक कसावट लावे खातिर ई कदम उठावा गा है नवा जिलाधिकारी इंद्रजीत सिंह की तरफ। करौंदी कलां में पुलिस को बड़ी सफलता मिली है। दुई शातिर नकबजन जौन चोर देन्हिया काट लेते हैं, उनका पकड़े यहाँ रामजीत विश्वकर्मा और श्यामजी विश्वकर्मा एक साथी गिरफ्तार बा हैं। पुलिस इन पर आरोप लगाए बा कि कादीपुर थाना क्षेत्र के हिस्ट्री शीटरो हों। इनके गिरफ्तारी से चार चोरी खुलासा भा है पुलिस बताइस है, और उनके पास से टैबलेट और 20,000 रुपया और चांदी के पायल बरामद है। तो भैया, ये बड़ा खुलासा पुलिस की तरफ से भय बा, पुलिस तरफ से जानकारी दी गई बाटे। अब यूपी की जौन टॉप खबर है, ओका बताई दी कि मौसम का कहर, पूरा यूपी में तेज आंधी, बारिश और ओलावृष्टि देखत मिलत बा। मौसम विभाग 60 से ज्यादा जिलन में ऑरेंज अलर्ट जारी कई देहे बा। सरकारी नौकरी पर बड़ा ऐलान, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहे कि एक साल में 1.5 लाख का नई भर्ती होए, युवन खातिर बड़ा मौका बा। आठवीं खबर है, किसान खातिर राहत है, सरकार 122 करोड़ रुपया किसानन का देत बा, जौने में फसल नुकसान से जूझत किसानन का लाभ मिले वाला बा। गंगा एक्सप्रेसवे पर राहत है कि वहीं पे फ्री चला भैया, कौनो टोल न लागे, एकदम झमझमा चला, कौनो दिक्कत ना है ना। 15 दिन तो रहे के बाद तो फिर डील करे के पड़े। 10वीं जौन खबर है, धर्म परिवर्तन कानून पर सख्त भा है। अब यूपी में अवैध धर्म परिवर्तन पर सख्त कानून लागू होइ जात बा, जेमे उम्र कैद तक सजा के प्रावधान होइ बा। ये बड़ी चीज है, जान लें। कौशाम्बी में फायरिंग भय है, संदीपन घाट क्षेत्र में पूर्व प्रधान पर बदमाशन द्वारा गोली चलाई गई, हालत गंभीर बताई जात है। ई तो रहा भैया उत्तर प्रदेश तक के खबर। अब हम जौन बा थोड़ा मोड़ा जौन रुझान 7 बजे तक हमका पांच जगह के मिला है, जौन चुनाव चलत बा, ई चुनाव जौन चलत बा भैया, ई पश्चिम बंगाल, तमिलनाडु और एकरी बाद भैया केरल और एकरी बाद जौन बाटे फिर भैया पांडुचेरी। तो ई जहाँ जहाँ के आए बा, बीजेपी बंगाल, असम, केरल, तो ओके हम थोड़ा थोड़ा 7 बजे तक जौन रुझान आए रहा, उस 7 बजे के रुझान जौन आए बा, ओका हम आप सबको बताई दी। तो 7 बजे के जौन ताजा अपडेट भय है भैया बंगाल वाला, 7 बजे तक के है लेटेस्ट अपडेट जो सामने आए बा, ओमे तस्वीर एकदम काफी हद तक साफ होइ गई बा कि असम में क्लियर रिजल्ट होइ गया है। एनडीए बहुमत हासिल कइ लेहे बा, लगभग 70 प्लस सीट पर सरकार बनत देखात बा। मतलब कि बीजेपी लगातार तीसरी बार हैट्रिक जेका बोलत है, वो लगाई देहे बा तीसरी बार। और सबसे बड़ा जौन चर्चित भा है पूरे देश भर में, पश्चिम बंगाल का बड़ा उलटफेर दिखाई पड़ा। बीजेपी के भारी बढ़त, जीत की ओर एकदम अग्रसर है और टीएमसी के बड़ा नुकसान भा है। यह चुनाव को राजनीतिक बदलाव माना जात बा। एकरी बाद भैया तमिलनाडु सबसे बड़ा सरप्राइज देहे बा। अभिनेता विजय पार्टी टीवीके सबसे बड़ी पार्टी बन के उभरी बा। पहली बार आया और पहली बार में मार दी छक्का। डीएमके को बड़ा झटका लगा है। नए चेहरे की एंट्री से पूरा समीकरण ध्वस्त हो गया है। भैया बहुत उलटफेर भा है। केरल में कांग्रेस गठबंधन आगे है, यूडीएफ बहुमत की ओर है, लेफ्ट जौन बाटे पीछे होइ गया है। पारंपरिक सत्ता परिवर्तन ट्रेंड जारी है। और पुदुचेरी, जेका पांडुचेरी पहले बोला जात रहा, ओमे एनडीए गठबंधन बढ़त है, वापसी की स्थिति में है। छोटी विधानसभा, लेकिन तस्वीर साफ है एकदम। 7 बजे की जौन बड़ी हलचल रही, ओमे रही है कि राहुल गांधी जौन है, ममता बनर्जी, स्टालिन और विजय से बात की। ई सबसे बड़ा चीज है। कई जगह जश्न शुरू भा है। दिल्ली में भीड़ के कारण ट्रैफिक एडवाइजरी जारी कीन गया है। तो कुल मिलाई के 7 बजे तक का जौन बाटे, बीजेपी बंगाल, असम में मजबूत है, कांग्रेस केरल में वापसी करती है और टीवीके जौन विजय अभिनेता हैं, उनके तमिलनाडु में बड़ा उभार दिखाई पड़त बा। एनडीए जौन बा, एनडीए जौन बाटे, ई पांडुचेरी, मतलब जहाँ बतावा जाता है, जेका पुदुचेरी में कहा जात बा, हुआँ बेहतर स्थिति में है। बड़ा निष्कर्ष ई निकल के आए बा कि चुनाव सिर्फ रहा है, लेकिन ई सबसे बड़ा जौन बना बा भैया, ई सबसे बड़ा 2029 लोकसभा का ट्रेलर माना जात बा, सबसे बड़ी चीज। तो ई तो हमें सुनावत रहे भैया समाचार, अवधी बोली के समाचार, पूरे जहाँ जहाँ चुनाव चलत रहा है वहीं के जबरदस्त चर्चा लइके 8:42 पे, 8:42 के बाद हमारा चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर। बहुत जबरदस्त, सिर्फ आज यही पांच जगह के चुनाव चर्चा हुई कि के मुख्यमंत्री बन सकत, के स्थिति का है, अब तक के का अपडेट है भैया। तो खुल के हम अपने दर्शकन का, अपने जौन फेसबुक पेज के फॉलोअर हैं, हम चाहब कि जल्दी से जल्दी आप सब एमे कमेंट करें और हमरे वह कार्यक्रम में ज्यादा से ज्यादा जुड़े के कोशिश करिए। बहुत बेहतरीन कार्यक्रम होए। आज बंगाल की स्थिति, पुदुचेरी की स्थिति, केरल के, असम के, इस सब के लइके पूरा बेहतर, एक बहुत बेहतर कार्यक्रम लइके आवे वाला है 8 बज के 42 मिनट पर। और यह टाइम पे आप अवधी समाचार सुनत रहे हैं। अवधी समाचार के पूरा सुल्तानपुर में आज का स्थिति रही है, उत्तर प्रदेश के टॉप खबर का रही है, और सबसे चर्चित जौन बंगाल के चलत रहा मामला, कि भैया जौन सोचे ना रहे सब ऊ भा आज, बहुत बड़ी चीज। तो एकही ताई हम बार बार कहब भैया कि एक बार हम फिर अपने दर्शकन से सबसे कहे चाहत ही कि हमरे अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। ई अवधी समाचार सिर्फ हमरे जौन अवधी बोलत हैं, उन्हीं सबकी ताई विशेष तौर पे है, चाहे जहाँ हो, एका ज्यादा से ज्यादा शेयर करें। ये आप सबकी ताई है, हमार बोली है। तो जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति जौन है, सिर्फ हमार है। तो आप सब एका ज्यादा पसंद करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। और एकरी बाद पूछता है सुल्तानपुर, जौन बेहतरीन शो है, केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर अवधी तक पर दिखाई, 10 सेकंड लेट दिखाई। तो भैया वही पे लेके आवे वाली आज बहुत जबरदस्त। तो हम चाहब कि आप सब एका ज्यादा से ज्यादा शेयर करें हमारा अवधी समाचार और हमरे केडी न्यूज डिजिटल पे जौन पूछता है सुल्तानपुर में आज जबरदस्त शो होए वाला बा, खास करके बंगाल, तमिलनाडु, असम, पांडुचेरी के लइके एहमे के मुख्यमंत्री बन सकत है, का स्थिति क्लियर भय अबहीं तक के, एक जबरदस्त शो के माध्यम से हम अपने मेहमान के साथे और आम जनता के बीच में आउब। आप जरूर एका सब स्नेह दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। तो अबहीं फिलहाल हम अपन अवधी समाचार बंद करब, समापन की तरफ लेके चलब और तैयारी करब, चूंकि काफी टहला है हमरे पूछता है सुल्तानपुर पे, वहू तैयारी करब। तो ज्यादा से ज्यादा आप सब स्नेह दें, प्यार दें, दुलार दें। आपके अवधी समाचार ई लगातार चलत रहे। तो हम एक बार फिर कहब भैया कि जौन अवधी बोले वाले हैं, आप सब ज्यादा से ज्यादा, आपके हाथ में ई चुटकी भरे काम है कि अगर थोड़ा सा आप शेयर कर दई हैं, तो क्षण भरे में देश विदेश तक पहुंच जाए, जहां हमारे अवधी बोले वाले पहुंचा हुई। सब सुनिए समाचार ही हमारे। एक प्रयास है। अभी चाहब कि हमारे जितने दर्शक हैं, जे हमारी बोली सुनिहैं, ज्यादा से ज्यादा शेयर करिहैं, ये हमें उम्मीद है, क्योंकि जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति है। भैया, फिर हम कल समाचार लेके आउब, लेकिन अबहीं तैयारी हमारी जबरदस्त होए वाली बाटे। केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पे पूछता है सुल्तानपुर की ताई। तो भैया, तब तक की ताई हम विदा लेबे, कल फिर अवधी समाचार लेके आउब। अब हम तैयारी करे चलते ही केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पे पूछता है सुल्तानपुर के चर्चित शो लेके आउब। तब तक की ताई भैया, हम चाहब कि सबसे राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।